जवन ठंडी हवा के फुहार मई और जून में मांगे रहन, उ भगवान आज पूरा करिन है। भगवान के घर देर है, अंधेर नाही। हो दिल चीर के देख, तेरा ही नाम होगा, आज भरी महफिल में कोई बदनाम होगा। धीरे गाई भइया, नाई कहूँ सुन ली फुलगेनवा और सही में चीर के देखे लागी तो लफड़ा और बढ़ जाई। यहीं तू बैठ के गौनई गावो। तब का करी मम्मी? हियढ़ा यस होई गयो, चाहो तो चार पूरी गियड़ छुअल के लावो। हम्मे तू यही खरती पैदे किहू है, हम गियड़ छुअल के लाई, भैंस चराई, घर के जाला साफ करी, हई करी, हऊ करी, बस और कुछ नहीं। यही नवा साल के दिने 18 साल पूरा होई गए है हमार, 19वाँ लाग गए है। अरे तो ठीक है तो बाय, प्रधान से कहि के वोटर लिस्ट में नाव डरवाई दिहा जाई, वोट तहूँ डारे अब की। हम्मे वोट नाई, हम्मे राशन कार्ड बनवावे क है आपन। बना तो है हमरे मा है तो तय, हम्मे अंते बनवावे क है। अंते कहाँ बनी, राशन कार्ड मेहरारू के नाव बनत है। कुछु नाई, हम्मे अंते बनवावे क है। तै साफे साफ काहे नाई कहती कि हम्मे मेहरारू चाही, हमार बियाह कई दियो। काहे इतना घुमावत फिरावत ही बताओ? जब समझ गयू तब काओ? दिन भर बैठा खाली आग तापत हो, जाओ एक पूरी गेड़वे तूरी लावो। अरे मम्मी तापई दियो, रात भर हम ठंडी से सिकुड़ के खोइया होई गयन है। मने दुई दुई ठू रजाई दिहे हन तोका, तब काहे ठंडी लागत है रे? ई ठंडी रजाई से जाए वाला ना हुए। आवै दियो अब की तोहरे बाप का, कहि दियो यहू का लई जाओ दिल्ली। 18 साल पूरा होइन गए है, कौनो दिक्कत हइये नाई है, लगाए दिहे कहूँ होटले वोटले पा। मम्मी, वस भले 18 पूरा होई गए है हमार, लेकिन कागजा मा अबहीं 16 है। औ मान जाई कागज वाला। तोहरे खरती तो कुछ बड़ा सोचे के परी, तू ऐसे नाई सुधरबो। तोहरे पास हर समस्या के समाधान है, हरामखोरऊ। मम्मी, मम्मी, हम्मे खरती पतंग खरीद दियो, अब की खिचड़ी मा हम पतंग उड़ैबे। मने उड़ायु पैबो हरामखोरऊ? उड़ावे का तो हम केतना जन के नींद और चैन उड़ाए दिहन है, पतंग कौन बड़ी चीज है? अरे तो कल्लू, तू हमार इकलौता बेटा ना होतेउ ना, तो तुहे मारित लतवहि लात, लतवहि लात, लतवहि लात, लतवहि लात। अरे अब बस भी करो मम्मी, नाई तो मर जाबो तू। अरे नाही, गोड़वा पिराए लागी तोहार। तोसे बात करे के मतलब है आपन कपार देवाली से लड़ाई के फोरब। शुक्र मनाओ तू हमार मम्मी हो, नाई तो हम तोहार ऐसन हालत करित ना कि रोए रोआई ना आवत औ हंसे हंसाई। शुक्र मनाओ तू हमार लड़का ना होतेउ ना तो तुहका यह मार मारित कि कंफ्यूज होइ जातेउ कि सास कहाँ से लियो। तू हयू खतरनाक, हम मानित है, लेकिन हमसे कम। हो दिल क्या है चीज मेरी जान लीजिए, दिल क्या है चीज मेरी जान लीजिए, बस एक बार मेरा कहा मान लीजिए, बस एक बार मेरा कहा मान लीजिए। का भ बड़के बप्पा, बड़ा रोमांटिक गाना वाना गावत हो। अरे रोमांटिक गाना नाई बे, रिक्वेस्ट करित है, कहत ही नहाई लियो। अब तही बताओ, इतना ठंडी में नहाई का? अरे तो नहाई लियो ना, कंकड़ी स्नान। अरे यार, चारे पाँच दिन खिचड़ी बचा है, खिचड़ी में नहाइन का परी तो काव नहाई ली बे? अकट्ठे नहाई लिया जाई खिचड़ी में। तब एक काम करो बड़के बप्पा, तू खानवो न खाओ आजिन से, अकट्ठे खाई लिहो खिचड़ी में। अच्छा, तै चला जा यहाँ से ससुर, तै तो और आई के आगी में घिउ डारत है। हियाँ हम दहिनी बरित है तो आई के तै लबड़ी घुमाई दियत ही। नाई माने क है तो बतिये खतम, नाई तो नहाए धोए लिए तो देह हल्लुक होइ जात है। हमार टोटल वजन 35 किलो है, अब यहू से हल्लुक करे में बाझे है का? अरे देह के वजनाई नहीं यार, हम फुर्ती के बात करित है। फुर्ती के बात तो करौ ना हमसे, खाली दुबरै पातर है। खाए बैठ जाओ, जब तक हम खाब 12 रोटी, तब तक तू खाबो दुई। सुनो कल्लू, अउ बदनाम ये झूठे हम्मै किहे रहत है कि मोटकी खाई खाई मिटाई दिहिस हम्मै। अरे तू काहे बदनाम हुआ थिउ? हो हम बदनाम, हमर काम बदनाम, हम हई बनवारी पाड़े, हमर नाम बदनाम, हम बदनाम, हमर काम बदनाम, हम हई बनवारी पाड़े, हमर नाम बदनाम। तोहार गाना सुन लीत है तो देह भर जर जात है हमार। आज हम्मै वह कहावत पर यकीन होइ गए है, जवन सभे कहत रहे, भैंस के आगे बीन बजाओ, भैंस खड़ी पगुराए। काउ भुनुन भुनुन करत हो, तेजे बोलो ई। तेजे बोलिहैं तो तूफान आइ जाई बड़की अम्मा, यही लिए ये धीरे बोलत हैं। अब मुँह बनाया बैठा ना रहो, चलो नहाई लियो। कलुआ, जा भइया, 5 किलो चीनी, 2 किलो करायल खरीद लाओ पहिलवै। ऊ का करे? अरे, अंतिम संस्कार मा उहै साथे जाई, अउ आज तू वही मा लपटियान हिउ, तो काहे न पहिलवै मंगाई लेई भाई? तोहार एतना फाटत काहे है? अरे, पानी गरम किहे हैं, चलो वह से नहाई लियो। अरे, तो पहिलवै बतावे के चाही, हियाँ हमारी चौंक ले रही थी कि ठंडे पानी से नहाऊंगा तो होगा क्या हमारा? तू खाली बाती के शेर हौ। यही बात पर एक ठो शेर मार दियो बड़के बप्पा। भाई यार, हम खुदे शेर हई तो शेर काउ मारी?